बहुत जोर घाम होई गवा। चला भाग चली घरे, बिहान फिर आवा जाए तूरे। अबहीं एक्को टोकरी उर्द नाई तूरी मोटका, अब तोहरे घाम लागै लाग। देखत यहाँ बरखा के दिन आवत बा, अबहीं यहू को हम तूरे के बा, ओकरे ककरी के बगले वाली खेते में तूरे के बा, अब हरी गजरिया वाले में जौन बैठावा रहा, वहू पूरा परई बाटे। दुइये जनी तुरवैया हई, तुरंत अबू, तुरंत भाग जाबू, मोटका त कैसे टूटे? देखा अम्मा, घाम ना हुआ तो हम जितना देर कहतू उतना देर तूरित, लेकिन घामे में अम्मा हम उर्द फुर्द ना तूरी पाउब। हाँ। हाँ, हाँ, मोटका कुम्हिलाए जाबू घामे में, तोरे घाम लाग जाए। चुपाई मारी बैठ के तूरा, बड़ा घाम लागत बा। ये नहीं घाम लागत बा, हमरे नाई लागत बा। तब तो सबेरे सबेरे तोहर टहली नाई सरियात है कि सबेरे ही चली आई, घाम ना हुए पावे। जब 12 बजे घर से अबू तब घाम लगबे करे, तूरा ही घामे में। तो कहो अम्मा, सबेरे उठ के बर्तन मांजी, चूल्हा सैती, फिर खाना बनाई, खाना बनाए के धई के तब आयन, केतना जल्दी खाना पीना बनाई? त रतिया ही मांजी धोई के धई लिया करा। रात के मांज धोए के धई दिए, बिना उखा उठ के दतुन मंजन कई के नहाई लिए, पूजा कई लिए, तुरंत चाह बनाई दिए, हम चली आई चाह पी के। ओकरे बाद हाली हाली खाना पीना बनाई, तुहू चली आवा करा। हाँ, हाँ, बूढ़ा जैसे कहा थी, लागत जैसे मुँह के कवर हुए, तुरंत गब्ब से खाई लिया। टेम लागत है कि नाई लागत खाना पीना बनावे में? अरे उहे दलिया, भतवा, सब्जिया, रोटिया बनावे में केतनी टेम लाग जात तोहरे सबका। जेतनी देर में तू चूल्हवा बारत हू, ओतनी देर में हम कुल चुराई के बनाई के धई के फिट कई देती रहन। अब उहे चूल्हवा पकड़ के बैठी रहत हू मोटकाऊ। बतावा बहिनी, हमें लागत है कि 2-3 मिनट ना लागत हुए हमका चूल्हा बारे में। अब बूढ़ा कहती है कि जेतनी देर में तू चूल्हवा बारत हू, ओतनी देर में हम खाना बनाई लेती। इतना तेज तो बहिनी केउ ना खाना बनाई पावत हुए। नहीं, तोहरी खान 72 घंटा में खाना बनात है। तब ठीक बा अम्मा, बिहान से हम उठ के चली आउब उर्द तूरे, आ तू खाना वाना बने तब आयु। का भा अम्मा, घटका लाग गा? काहे का घटका लग जाए मोटका? तू का जानती है हम खाना नाहीं बनाई पाइत? अरे अब आँखी देखात नाहीं, नाहीं तो हम तुम्हें बना के देखाई दीत 2 मिनट में खाना। कौनो बहाना नाहीं पाई बूढ़ा, त कहत यहाँ अँखिया से देखाई नाहीं पड़ते। अच्छा तू ही सब जनी बतावा बहिनी, 2 मिनट में पानी त गरम ही न होए, आ पूरा खाना कैसे बनाई लेइहैं बूढ़ा? खाली पतोहियन से टहल करावे के ताई, आ पतोहियन के हर टहली में कमी निकाले के ताई रहथिन बुढ़िए। बाकी बहिनी और कुछ नाहीं कह सकतीन। हाँ। अच्छा हे अम्मा, देखत हऊ केतना जोर घाम भा बा, एतने घाम में तो बीमार होई जावा जाए। हम तो जात हई अम्मा घरे, आ तोहार जब मन कहे तब तूर के तब आयु। हाँ। देखत हऊ बहिनी, उहे तीन ठो उर्द लइके जाती हैं मोटका घरे, कम से कम एक टोकरी तो तूर लेहे होती। जब मोटका तुरउबे न करिहैं, तो हमहीं न अकेला केतना तूरब। चलत हई हमहू घरे। अरे हे मोटकी रुक, रुक, हमहू आवत हई। का करे तू चली आवत है अम्मा? तू तो कहत है घमवई ना हुआ त बा, त जा तूरा। हाँ, हाँ मोटका, काहे से हम मनई हुअबे ना करी, त हमरे घाम काउ लागे। फुरे घमवा बड़ा तेज हुअत बारे मोटकी, एकदम मुड़ा उड़वा नाचै लाग जैसे। उहई तब अम्मा, तबे त कहन चला भागी चली, बिहान फिर चला आवा जाए हमके रहीन। कही घमवा मारे। घबरा ना मोटका, तू सोचती होबू चलब घर में आराम करबे, तुहे आराम त हम करे न दियब। चला अम्मा, खाना पीना खाए के, कूलर चलाए के दुपहरिया सोवा जाए तानी के। सोवे वोवे के नाहीं ना तुमका मोटका, कल्ले में चला खाना खाई लिया, और खाना खाए के जाए के जामुन हिलाई लावा, और लाग दिया हम सिरका बनाउब। वही दिन कुल सिरका पी गई, अक्को सिरका बचा बाय नाहीं जामुन के। हरे घरे पेट खराब हुए नाहीं और कौनो बीमारी धरे, तो जामुन के सिरका रहब जरूरी रहत है घर में। बतावा, 4-5 साल के सिरका जोगा के धरे रहन दुई बोतले में, ई हरे गाढ़े कामे आए। ये मोटका दुई बोतल पूरा गटर गटर पी गई, जैसे लागत रहा शिखरन पियती हैं। अरे सिरका वो तुमका अमृत भवा रहा, कैसे तैं पी लिहे रे मोटकी दू दू बोतल सिरका? अरे अम्मा कुछ पूछा ना, पेटवा एकदम डमा डम भा रहा है अम्मा, दिमागवा ही नाहीं काम करता रहा, अपन ढकर ढकर मारत। हे अम्मा पियम बड़ा नीक लागत रहा, बढ़िया खट मीठा खट मीठा मजेदार लागत रहा पिए में, त गटर गटर पिए चली गए। गटर गटर पियम नीक लागत रहा मोटका, त जाके जमुनिया हिला के लइके आवा, और सिरकवा बनाए के धरी। लिया बहिनी, भाई जीव के जहमत। सोचन चली, घामे मा से चलत हई, दुई कवर खाई, कूलर चलाए के सोई दुपहरिया भर, तवन बूढ़ा कहती हैं, "जा जामुन हिला के लइके आवा।" पता नाय बहिनी, बगिया में जामुन बाय अक्का कि नाय ना। पहिले रहा बहिनी, बगिया भर में बीसन पेड़ रहा हुए जामुनी के। फरियानवा रही, कठौआ रही, हैदराबादिया रही, सब कऊ मेर का जामुन रही बहिनी। फरियानवा जामुन, कठाही जामुन, सुस्काही जामुन, गोलकी जामुन, पतरकी जामुन, अरे बहिनी, खैराबादिया जामुन, हैदराबादिया जामुन, अरे बहिनी, किसिम किसिम का जामुनी के पेड़ रहा हमरे बगिया में। आमे कई, महुआ कई, नीमी कई, जमुनी कई, अरे बहिनी, खजूरी कई, मार बहिनी, पेड़े पेड़ रहा कुल चीजी कई। उहे बहिनी आवे जाए लागेन है, नई नई दुलहिन रहन तब के बात बतावत है। बहुत साल नाय हुआ तब बहिनी, उहे 20-25 साल के बात बतावत है खाली। 25 ना, 20 ही धरा। तब कै बात बतावत है बहिनी, पूरा हमरे गउँवा के एरिया एरिया बहिनी एकदम पूरा जंगल ही जंगल रहा। अरे दुलहिन, तोहरे सबके अवाई जवाई में तो जान लिया सड़कियो बनि गई रही। हमरे सबके जब अवाई जवाई भई है तो सड़कियो नाई बनी रही, वैसे पगडंडी रास्ता बना रहा वही जंगलवा मह की। आ एतना घना जंगल, एतना घना जंगल कि दिनहिन में डेरी लागत रही। ए अम्मा, तब तब हमार चोरवाऊ लागत रहा होइहैं। और का दुलहिन, जंगले मह की जाए तो पाँच छह जने इकट्ठे जात रहे, अकेले केउ नाई जात रहा। आ मेहरारू, मेहरारू तो जाती नाई रहिन, चाहे पाँच छह जनी रहे तब, जब तक मनसेधू न साथे रहे। बहुत खतरा रहत रहा। आ न बिटिये जंगले मह की जाए अकेले। अच्छा कहो अम्मा, जंगलवा में सियार उआर रहत रहे, बड़ाइल बड़ाइल का? वही डरात रहा मनई। सियार बड़ाइल कहाँ रहे ज्यादा, एका दू ठो भले रहत रहा हुए, लेकिन जानत हयू, जानवरवन से ज्यादा मनइवे खतरनाक रहे। अगर ओतना जंगल के बीचे मा की कौनो केहू बहिन बिटिया चली जाए, केहू दुलहिन मुलहिन केहू चला जाए, तो बच ना पावत रहा, ओकरे साथे घटना घटि जाती रही। अहि रे मोरी मैया, तब अम्मा गउँवन त उहे पचए तक स्कूलवा रहा, तब बिट्टी उट्टी पढ़े कहाँ जाती? कहाँ बिट्टी ढेर पढ़े नहीं, गउँवन पाँच क्लास तक चलत रहा स्कूल, यही पाँच क्लास तक पढ़े हैं। अरे ते अम्मा, अगली बगली और कहूँ स्कूल ही नाई रहा? स्कूलवा तो रहबे किहिस दुलहिन, लेकिन पहिले के जमाना में बिटिये पढ़े जाती नाई रहिन, अपने गाँव तो एकदम नाई जाती रहिन। ए अम्मा, हमका लागत खाली डराते रहे तोहरे सब, और हिम्मत कइके बिटियन का पढ़े पठाए होत तो केहू कुछ ना कइ पावत। जौन पढ़ी लिखी लड़की रहतिन खुदे निडर रहतिन। हाँ मटकऊ, जस तू कहत हऊ, सुना, गाँव के दुइये बिटिये पढ़े जाती रहिन, वह लड़कन के साथे जाती रहिन तब पढ़ पाइन ही। वह जब हम आवत जाते हैं ओकरे 4-5 साल पहिले, और बादी में वह देखा उनके करे का नाव बा, ध्यान ना आवत बा। अरे हाँ, सरबरदीन खिया, उनके बिटियवा कितनी सुंदर के रही, गोरहर गोरहर अपने जमाना में। पचए हियाँ पढ़िस, ओकरे बाद कहिस हमहू पढ़े जाबे, सब भैया वैया पढ़े जाते, हमहू पढ़े जाब। आपन साइकिल वाइकिल सीख लिहिस, अब वही जंगले मा की जाती रही पढ़े। जात के तो चली गए सबके साथे, आवत मा पिछड़ गए, कुल लौंडे भाग गए हाली हाली आगे आगे, पीछे अकेले पड़ गए बेचारी। ओकरे साथे बहिनी घटना होइ गई रही, लौंडवे पकड़ ले रहे वही जंगलवा मा का। अही रे मोरी मैया, ये सब मनई होइ जाए कि बहिन बिटिया ना चीन्हे गाँव दिया सके। वो अपने गाँव के नाय रहे दुलहिन, दूसरे गाँव के रहे, उछिन्नी गाँव वही बगलिया वाले गाँव के। चाहे जौने गाँव के हुए अम्मा, बहिन बिटिया सबके हुआ थी, ऐसे नाय केहू बहिन बिटिया के साथे करे के चाहे। अरे दुलहिन, उहो बड़ी डेंजर रही, हिम्मती लड़की रही, कौनो खान साइकिल वाइकिल पटक के चिल्ला उल्ला के भागी है, आए के गाँव तुरंते बताई सबसे, तब वही लागे सब गए, तब भागे कुल, साइकिल वाइकिल तब लइके आइन। तब अम्मा वनहू ना पढ़े होइहैं। 4-6 महीना पढ़े ना आए गए बिटिया बेचारी डर के मारा। ओकरे बाद गाँव के मनई सब दरखास्त दिहिन, सड़क पास भय, तब पक्की सड़क बनी, कुल पेड़ पालो थोड़ी कटा, तब सब लड़के साइकिल वाइकिल लेके सब मनई आवे जाए लागे, तब फिर वही लागे पढ़े जाए लागे कुल बिटिया गाँव के। त कहो अम्मा। का कहो अम्मा, कहो अम्मा? मोटा काम नहीं किया, अपना घाम लागत बा। उर्दा तुरत रहिन, कहत रहिन घाम लागत बा। अब कब से ही कवायद किया हिन? बोले त आधी टोकरी उर्द तुरे हो तू मोटका। अच्छा अम्मा, अब ना कुछ पूछब, आवा। ससुररिया मा पियवा करत है नौकरी, हो ससुररिया मा पियवा करत है नौकरी, करत है नौकरी हो, करत है नौकरी हो, करत है नौकरी। ससुररिया मा पियवा करत है नौकरी, करत है नौकरी हो, करत है नौकरी हो, करत है नौकरी। ससुररिया मा पियवा करत है नौकरी। संझा सबेरे पिया झाड़ू लगावे, अरे संझा सबेरे पिया झाड़ू लगावे, झाड़ू लगावे पिया पोछा लगावे। दुपहरिया में राजा चरावै बकरी, हो दुपहरिया में राजा चरावै बकरी, हो ससुरारी में सैया करत है नौकरी। ला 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 ला। अब काव करे जाती है दुलहिन? हे अम्मा, खानवा वानवा खाई लिया गा। अब खानवा खा लिया, बर्तन वर्तनवा माज दी। मने भुलाए गए मोटका, काव कहे रहन त बहिने तुमसे? काव कहे रहू अम्मा? अरे ई मोटकी बहुत भुलक्कड़ बाटे। को मोटका, तुमसे कहन खाना खाए के आ तुरंत टोकरी उठायु जाके जामुन हिलाई लायु। अरे हाँ अम्मा, एका तो हम भुलाइन गए रहन। बहुत तो भुलाए जात हूँ मोटका, खाए के ना भुलाती हूँ। और कौनो काम कहा तो का बहुत जल्दी भुलाए जात हूँ। अरे अम्मा, खाना खाए के भुलात है? कई रोज से तुहे कहत है मोटका कि जामुन जाके हिलाई लावा, हिलाई लावा। और जामुन ओराई जाए तो मिले ना। आज जाके जामुन लइके आओ, हम सिरका गारी। ना तोहरे चक्कर में ना हम जामुनी सिरका ना बनाए पाउब। धरे रहन दुइ बोतल, तब का गटक लिहिन मोटकऊ। लागत रहे जैसे शरबत उरबत हुए पियत चली जाती रही ढकर ढकर। जा अम्मा, दुइ बोतल तोहार सिरका काउ पी लिहन, जिंदगी भर हमका ताने मरबू। ए तोहार कमवाई बा मोटकऊ, दुइ चिम्मच सिरका पिए के रहा, तो तू पूरा दुइ बोतल सिरकवे गटक गयू, तो कहब ना? खबरदार अम्मा, आज के बाद हमका ताना मारियो जिन। हम यही लागे जात है और यही लागे जामुन हिला के लेके आउब एक झउआ। बनावा जेतना सिरका बनावे के होए। ए हम चाहत है मोटका, जा जेतना जल्दी जा, होई सके उतना जल्दी हिला के लेके आओ जामुन। जबले हम सिरका बनाई न लियब, तबले हमें चैन न पड़ी। जात है बूढ़ा, बर्तन वर्तन मांजू, फिर खलिया वलिया धरू खाना वाना। ए नहीं तो जीव का आफत के है। फिर खाबू मोटका भुट्टा, फिर पेट फुलाउबू, अब की फिर फुलाई लियो, त बूढ़ा दे दइहैं तुमका सिरका पिए, घबरायु ना। अरे बहिनी, बूढ़ा सही कहती हैं, ज्यादातर जरूरतिया हमहिन का लागत है सिरकवा के। देखा, जमुनी के सिरका पियाई दिहिन बूढ़ा, हमार कुल बीमारी मिट गए वही दिन। नहीं पेटवा फूल के एकदम डंपा लाग रहा बहिनी, जैसे एकदम टंकी होई गा रहा पेट्रोल के। पता ना बहिनी केकरे केकरे बगीचा में जामुन फरी बाटे। अकेले जाब तो जमुनियो न तूर पाउब। जाई ललकी दखिनहा बलाई ली, नहीं तो अकेले हिलाउब कि बीनब कि रखाउब। दोनों मिला रहिहैं तो एक जनी तूरा जाए, एक जनी बीना जाए, एक जनी लखा जाए, तब्बे सही रहे। जात हई बहिनी, आज एक टोकरी जामुन लइके तब्बे लौटब। आज दई देब, बूढ़ा बनइहैं खूब सिरका। चलत हई खलिहा के धई देब, अब हे देब, अइहैं तो मोटका मजिहैं, हम बर्तन मांजब। भरी दिहला पेट राजा बोलिया सुनाई के, चली जाबे नैहर बिरनवा बोलाई के, चली जाबे नैहर। भरी दिहला पेट राजा बोलिया सुनाई के, चली जाबे नैहर बिरनवा बोलाई के, चली जाबे नैहर। का करिहैं सासू जी, का करिहैं ससुरु, अरे का करिहैं सासू जी, का करिहैं ससुरु, अरे का करिहैं गौंवा के लोग समझाई के, चली जाबै राजा बिरनवा बोलाई के, चली जाबै राजा। अरे का करिहैं गौंवा के लोग समझाई के, चली जाबै राजा बिरनवा बोलाई के, चली जाबै राजा। अरे दखिनहा बहिनी, तू हियाँ आयु? कब से हम तुमका गौंवा में हेरत हई। अरे का होइगा जीजी, कौनो अरहन वरहन होइगा बा का हमसे? हमका हेरती हयू? अरे नाही रे दखिनाही, कौनो अरहन वरहन नाई के है तै। आए हई बड़े जरूरी कामे ताई तहिका बलावे। कौने कामे ताई जीजी? हाँ बहिनी, तू तो जानती न हऊ, वही दिना बूढ़ा हमार सिरकवा देहे रहिन, हम कुल पी डराए रहन घटर घटर। हाँ जीजी, हम तो बहुत ताजुब मानत रहन, कैसे दुई डिब्बा सिरकवा तोहरे पची गावा। हम तो जीजी एक्को डिब्बा सिरका पी लिए होई तो हमका सीधे अस्पताले में भर्ती करावे के पड़ी जात, लेकिन तोहार पेट बड़ा मजबूत बा, दुई डिब्बा सिरका हजम कई दिहिउ। अरे दखिनाही, हम अगर ईटा पाथर खाई ली तो हमरे हजम होई जाए, तो दुई डिब्बा सिरका का हुए? हाँ जीजी, माने के परे, बहुत मजबूत पेट बा तोहार। अच्छा हे दखिनाही, अबही 9-10 बजत ही बाटे, आव चली जमुनिया हिलाई लाई, दुपहरिया में अबही केहू घर से बहरे निकरे ना, और वही में अपने सबका मौका मिल जाए। हमार बूढ़ा बहिनी एकदम हमार जीव खाई ले हैं, जामुन लइके आवा हम सिरका बनाई, जामुन लइके आवा हम सिरका बनाई। लाग दे दी बहिनी, बनाई लिए सिरका, हमार पिंड छोड़ाई। हे जीजी, सोचत हई हमहू जमुनिया लाई के हमहू सिरकवा गारी ली, काहे से सिरकवा बहुत कामे आवत है जमुनिया का। अरे हमारा तो तुहे बलावे आयन है, चल तू तो एक टोकरी हम ले आई, एक टोकरी तू ले आऊ, तुहू सिरकवा गारी लिए, तू हमहू गारी ली। अच्छा हे जीजी, तब चला ललका को बलाई लिया जाए। हाँ हाँ बहिनी, ललकी तो बलौबे करबे, नाहीं दुइये जनी रहब तो कहाँ ठिकाए, एक जनी हिलावा जाए, एक जनी बीना जाए, एक जनी लखवैहा तो करिहैं। हाँ जीजी, पहिले रहत रहा, बगिये में एतना पेड़ रहत रहा जमुनी के, चाहे जौने पेड़े में का हिलाए के खाई लिया, चाहे जेतना सिरका बनाई लिया। अब तो जीजी एक्के दुई पेड़ बचा बा, वहू सब रखावत हिन। हे, चाहे केतना केहू रखावे बहिनी, जमुनिया तो हम हिलाइन लाउब। जीजी सही कहती हैं, जीजी डेंजर है ये हैं, इनका सब डेराबो करत हिन। इन्हीं साथे हमहू एक आध टोकरी लाई के अपन सिरका उरका बनाई लियब तो बनी जाए, नहीं अकेले जाब तो जमुनियो ना पाउब। अच्छा तो ठीक बा जीजी, चला जमुनिया हिलाई लाई, अब घसिया आउब संझवा छोली लाई जाब। और का दखिनहा बहिनी, घसिया तो अपने खेतवा में बा, कहाँ चली जाती बा, चाहे जब छोली, लेकिन जमुनिया ना मिले। संझा वंझा चला जाए तो रखाए वाले पहुँचा रहिहैं, दुपहरिया में केहू ना आए रहत है। तो चला जीजी, ऐसे ललका जीजी के बलाई ली, सब जनी चली। का करिहैं जेठ, का करिहैं जेठानी, अरे का करिहैं जेठ, का करिहैं जेठानी, अरे का करिहैं टोला पड़ोसी समझाई के, चली जाबई राजा बिरनवा बोलाई के, चली जाबई राजा। अरे का करिहैं टोला पड़ोसी समझाई के, चली जाबई राजा बिरनवा बोलाई के, चली जाबई राजा। लकिन बड़की जिज्जी, आज त हमरे जीव का बड़ी टहल बाटे, एकदम बिल्कुल मौका ही नाई ना। ए ललका बहिनी, घर का टहल कहियो केहू खतम नाई होत है। चलन जमुनिया हिलाई लाई, फिर घर के काम आई तो करियो। और का ललका जिज्जी, हमहू तो कुल घर के काम छोड़ के आवत हई। हम तो गए रहन घासी का, खेतवा में से जिज्जी बलाई लाइन, पूछा चाहे का जिज्जी? तब का बहिनी, घरे गए रहन त नाई मिलिन ही, त खेते पहुँच गयन। गयन त वहीं घास छोलत रहिन। हम कहन, "चला बहिनी, जामुन हिलाई लाई, घास वास छोली बाद में।" खुरपा उरपा वही खेतवा में धई के चली आवत है ललका जिज्जी। अहे ललका बहिनी, सुने है तोहरे बूढ़ा के बहुत गैस बनत है। अरे जिज्जी, कुछ पूछा ना, उनका तो गैस की दवाई करावत करावत हमार जीव कचाई जात बाय। ये जान दिया जिज्जी, मारे बा बुढ़िया एकदम कचुआई के धई देहे बा हमका, जानियो। खाए कह दिया जिज्जी त नीक नीक चाही, कहिहैं रोज एक एक फरमाइश किहे रहिहैं, कहूँ कहिहैं दुलहिनिया फरा बनाई दे, कहूँ कहिहैं कचौड़ी छान दे, कहूँ कहिहैं कि बरा बनाई दे। ऐसे ही बहिनी अरुई पता का होई गा बा, रोज बूढ़ा के लाला लाला जीभ कहे। अरे दुलहिन, आज लउतू ना पतवा तूर के सोहनवा बनाई दिया, लउतू ना आज डुबकिया बनाई दिया, आज कढ़ियावा बनाई दिया। है जान लिया जिज्जी, रोज सहिना बनाई के दियाबू त रोज बूढ़ा खाइहैं, कहियो कहिहैं ना कि हम ना खाबे। अब खाई लेइहैं, पचबो ना करे, कि तो गैस बन जाए, कि तो पेटे झरे लागे। जानियो, जितने खवाई देना है मेहनत करके, उतने जान लिया हमें सुई दवाई करावे पड़ जात है। वही के मारत कहत है बहिनी, चला जमुनिया हिलाई लाई, अब वही जमुनिया के सिरकवा बनाई लिया, अब वही बूढ़ा पियाई दिया करा दू दू चिम्मच, जब गैसिया बना करे तब। त कहो जिज्जी, जमुनिया के सिरकवा पी लेइहैं त ठीक होइ जाए गैसिया? और नहीं त का बहिनी, केतना पुरानी गैस बनती होए बूढ़ा के पेटे, त एकदम झरा झरा निकल जाए। अरे जिज्जी, तब तो जरूर हम चलब जामुन हिलावे, काहे से बूढ़ा के दवाई करावत करावत हमार जीव एकदम कचाई जात बा, एको पैसा हमरे लगे रहे ना जा जिज्जी। त चला बहिनी, चलत तो है जमुनिया हिलावे, चला, चला हिलाए लावा जाए। का करिहैं ननद जी, का करिहैं ननदोई, अरे का करिहैं ननद जी, का करिहैं ननदोई, अरे का करिहैं लहुरा देवरे समझाई के, चली जाबई राजा बिरनवा बोलाई के, चली जाबई राजा। अरे का करिहैं लहुरा देवरे समझाई के, चली जाबई राजा बिरनवा बोलाई के, चली जाबई राजा। भरि दिहला पेट राजा बोलिया सुनाई के, चली जाबई राजा बिरनवा बोलाई के, चली जाबई राजा। भरि दिहला पेट राजा बोलिया सुनाई के, चली जाबई राजा बिरनवा बोलाई के, चली जाबई राजा। बहिनी हाली हाली चला, दुपहरिया भरे में हिला उला के भागी आवा जाए। ये कहत हऊ जिज्जी, दुपहरिया परी बाटे, ये दुपहरिया में केहू अउबो न करे बगिया में। तो चल तू ना, अगवा तो तू ही है कि हम है अगवा? टुघुरे टुघुरे अपना चलती हैं, ये नहीं तो। अरे यार बहिनी, भाई हमका जानती हूँ ना, हम बहुत तेज दौड़ी थी। अब हमार साथ लिया। अरे मोरी माई, ललकी तो फुर्र होई गई। हुआ देख, हुआ पहुँची जाए के। अरे तो जिज्जी तू ना दौड़, तू का तोहरे ना दौड़े आवत? चला जिज्जी हाली हाली दौड़ के। का बताई बहिनी, इनके दोनों जनी खान हमहू पातर पातर होई थी ना, तब देखाई थे इनके सब जनी कैसे दौड़ा जात है। ए जिज्जी, मोट पातर से कुछ ना होत है। अगर दौड़े चाहबू ना, तो ललका जिज्जी से तेज दौड़ी लेबू। फुराई दखिनाही ऐसन बात बा। और का जिज्जी, हम तो कहित रोज सबेरे उठ के घरा से लइके अउ छिटकहवा पर ले दौड़ लगावा करा, तोहर पेटवा कम होई जाए जिज्जी, अउ बढ़िया सेहत बन जाए। फुराई दखिनाही, और का जिज्जी, रोज सबेरे दौड़ लगावा करा, अउ डेरात हुआ जिज्जी ना तो हमका बलाई लिया करा। अरे दखिनाही, हम तो बहुत दिन से सोचत हई कि हमहू पतराई जाई, तनहन खानी होई जाई। काहे से ई ढेर के पेट निकरा बा कुंदयस, हमें नीक नाई लागत। जेका देखा उहे मोटकी, मोटकी कहत हिन सब, अच्छा नाई लागत हमका। अबले ज्यादा हमार बूढ़ा हमका कचुआई देहिन बहिनी, मोटकी, मोटकी कहि के। कहिहैं का जानी केतना खात है मोटकी, ढेर ढेर खात तबे मोटाई जात बा। जानी, चाहे हम तीन चिन भा खाई बहिनी, लेकिन हमरे ना बदनाम होत है। टेंशन ना लिया जिज्जी, एक महीना दौड़ लगावा, पेट वेट सब तोहार हेराय जाए। तब तो बहिनी हम संझा सबेरे दुपहरे तीनों टाइम दौड़ लगाउब। अरे मोरी माई हो, जिज्जी त ललकाऊ जिज्जी से आगे निकरि गई। जब सब जनी दौड़ती हैं त हम का करे बाकी लगाई? का हम इनके सब जनी से कमजोरी है? ले, हुर्र, हुर्र, जिज्जी। स्टॉप, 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 ललका जिज्जी। आइगा जामुन के पेड़, आइगा। ललकी के बिना पिछाड़े मानब ना हम। अरे जिज्जी, कहाँ जाती हयू? जमुनिया के पेड़वा आइगा। अरे हाँ, त रे दखिनाही, जवन बम्पर जामुन फरी बा, झप्पा झप्पा लटकत बा। अरे हाँ बड़की जिज्जी, गजब नीक नीक जामुन फरी बा। एक्कै डार हिला लेबू जिज्जी, पूरा टोकरिया भरी जाए। हे जिज्जी, फरनमा जमुनिया हुए, बहुत बढ़िया जामुन हुआ त जिज्जी हमारा, चाहे फरनवा हुए बहनी, चाहे कठौआ हुए, आज हिला के लइके चले के बा त चले के बा। अब लखती का है जिज्जी, पेड़वा चढ़ाए और चढ़ के हिलावा, हमरे सब बीनी हाली हाली। देखा केतनी चलाक बाई ललकी भतार काटी। पिछली दाईं बहिनी जामुन हिलावे आए रहन, हम पेड़े चढ़ के हिलावत रहन, अब आई गए प्रधान, ये दोनों जनी हमका छोड़ के भाग लिहिन बहिनी जामुन लइ ले, वही पेड़े पे हम अटकिन रह गयन है। अब बहिनी हमरे गर्जी बा, गर्जिया त एनहु के बा, एनहु के बूढ़ा के पेट फूलत है, सिरकवा त बनावे के एनहु के जरूरी बा। तब का करे बहिनी, हमहीं रिस्क ली। देखा ललका दखिनहा बहिनी, पिछली दाईं हम जमुनी पेड़े पे चढ़ी रहन, आ तोहरे दोनों जनी हमका छोड़ छोड़ भाग गए रहो। अबकी हम चढ़ब ना, अबकी तोहरे दोनों जनी मा से एक जनी चढ़ा, आ हम नीचे बीनब। अरे जिज्जी, पिछली दइया अचानक में प्रधान आए, कुछ समझइन में ना आवा, वही मारे हमरे सब भाग लिहन। अबकी जिज्जी तुहे छोड़ के ना भागा जाए। हाँ जिज्जी, अबकी तुहका साथे लइके तब्बे भागा जाए। चला चला, उल्लू ना बनावा हमका बहिनी, एक दाईं धोखा खा लिहन, दुई दाईं धोखा खा लिहन, अब तीसरी दाईं धोखा ना खाबे। हाँ। अच्छा हे दखिनहा, जब जिज्जी ना चढ़ती है पेड़ा तो जा तू ही चढ़ के हिलाई दिया। हम वैसे ना कभो पेड़े ओड़े चढ़ी है, हमरे डेरी लागत है, हम ना चढ़ ओढ़ पाउब ललका जी। तू ही ना चढ़ जा तू ललका जिज्जी, पातर पातर है लपची है, सब दना दन चढ़त चली जाबो। हे देखा दखिनहा बहिनी, पेड़वा चढ़े तो हम चढ़ जाबे, लेकिन बहिनी अगर मान लिया कहूँ गिर उरी गयन पेड़े पर से, हमार एक्को टेंगरी टूट गए, तो जान लिया हमार बुढ़िया हमका मारत मारत अधमरी कई दे। काहे बहिनी, हम अपने बूढ़ा से बताए ना ही, चुप्पे से आए है। अरे तो हमार चुप्पे उप्पे से आवे वाली कवन बात बा? सिरकवा बनौबू तो बूढ़ा के ताई तो बनौबू, तब का बूढ़ा बोली है तोहार? अरे बहिनी, हमरे बुढ़िया के जानती ना, हमार बुढ़िया आगू ही चलत पीछू ही चलत है। कौनो काम जब बनी जाए ना तो कहिहैं कि अरे एका हम कहे रहन तब बढ़िया भवा है, कौनो काम बिगड़ जाए तो हमार दोष दे दइहैं, कहिहैं यही के जाति भवा है गड़बड़। अरे ललका बहिनी, ई तो सबके घर के बुढ़ियन के हाल बा। कौनो काम बनी जाए बहिनी, तो ससुए कहिहैं, "हाँ, हमरी जाति बना है।" और वह कमवा अगर बिगड़ जाए बहिनी, तो कहिहैं, "बस, यही पतोहिया के जाति बिगड़ा है।" हाँ जिज्जी, ई तो बतिया सही कहत है, हमारा बुढ़िया ऐसे कहत है। तब कैसे हुए जिज्जी, हमहू न चढ़ब जमुनिया पे, दखिनाहियो न चढ़े, तूहू न चढ़बू, तो कैसे जमुनिया हिलावा जाए? एक काम करा बहिनी, चला तीनों जनी चढ़ी जाई, आ तीनों जनी अपनी अपनी ताई हिलाई लिया जाए। के बीने? अरे चला पहिले हिलाए आई चढ़ के जमुनिया पे, आ तब के उतर के आवा जाए, बीन लिया जाए अपन अपन। आइडिया तो कौनो गड़बड़ नाई ना जिज्जी तोहार, लेकिन जिज्जी दखिनहा तो चढ़ाई नाई जानतीन, तब की तब आज ये रहाई दिए जामुन लई जाए का। अरे मोरी माई हो, इनके दोनों जनी देखा, अपना दोनों जनी हिला के लइके जाए, सिरका बनावे, जामुन खाए, अब हम लइके जाबे न करी। का जानत है हम पेड़वा पे ना चढ़े जानित, इनके दोनों जनी चढ़े पे देखा, जौन मेर कूद के बंदरवन खान चढ़बे कि पुलुइया पे जाके बैठा। हाँ? जमुनिया हम लई जाब कि ना लई जाब, ओकर बात छोड़ा, पहिले ई बतावा, कैसे तोहरे दोनों जनी चढ़बू इतना बड़े पेड़े पे? अरे हाँ जिज्जी, इहा तो सबसे बड़ी समस्या बा। एकदम पागल है का बहिनी? देखा, एक जनी नीचे बैठी जा, ओकरे ऊपर एक जनी बैठी जा, फिर उनके ऊपर एक जनी बैठी जा, ओकरे बाद धीरे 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 खड़ी हो जावा जाए, तो एक जनी कूद के पेड़े पे चढ़ ली जो ऊपर रहे। ओकरे बाद जे पेड़े पे चढ़े, उ लपक के एक जनी घैंच ले, तब के दूसर की जनी नीचे वाली घैंच ले है, बस चढ़ जावा जाए तीनों जनी। हाँ जिज्जी, आइडिया तो बढ़िया बा। मान लिया जिज्जी, जेकर जमुनिया हुए उ आई गवा अचानक, तो कैसे भागा जाए? ओकर चिंता ना करा ललका बहिनी, उ कवन मेर तू उतर के भाग लेबू, तुहे खुदे न पता चले। हाँ बड़की जिज्जी, सही कहत है। तब ठीक बा जिज्जी, लखत का हू, चला फिर बैठा। बहिनी, हमहिन बैठी नीचे का? और का जिज्जी, तू मजबूत ही है, हमरे सब नीचे रही थी, तो हमरे सबके हाथ गोड़ कांपे लागत है। अच्छा चला ठीक बा, फिर हमहिन बैठत है नीचे। भले बा दखिनाही अबकी नीचे हईन बड़की जिज्जी, नाहीं अपने सबके ऊपर चढ़ जात रही, ऐसे लागत रहा जेरा परानवा निकल जाए। और का 50 कुंटल का हइये हईन, का जनी काव खाए खाए मोटान हईन एकदम, चढ़ जात हईन त सिट्टी पुट्टी गुम होई जात है, वहीं हाथ गोड़ एकदम घहराए लागत है। अरे कहाँ गए ललकी दखिनाही, चढ़ते काहे नाय? कब से निहुरी है? आवा ललका जिज्जी, आवा, आवा। गए। कूद के पेड़े चढ़ा, अब हमरे सबका चढ़ा। ए रहि जा तू बहिनी, इतना हड़बड़ावत काहे हउ? अबहीं नीक के चढ़ी ना है, अब इतना ऊपर से गिर जाब ना, त एक्को दाँत हमार बचे ना। अरे मोरी माई, जय डारी बा, कुल एकदम जमुनिया से लदी बाटे, कहूँ डरिया पकड़ते भर मा ना बहराए परी। अरे मोट डार देख के चढ़ी, मोट डार, तवने गिरा ना। अरे बड़की दीदी, एतनी नीक नीक जमुनिया पाकी बा ना, इहे मन कहत बा पहिले तूर तूर खूब खाई ली, तब वही लागे पेड़वा पे चढ़ी। अच्छा नानी, हियाँ हमार हालत खराब बा, दुनो जनी लद गए है, आ तू कहत है जमुनिया खाई ली तब चढ़ाई। चढ़ा जल्दी, दखिनाही का हमहू का। अरे मोरी मैया हो मैया रे मोरे बप्पा, ये सब जनी तो दिन दहाड़े लूट मचाए हैं। बतावा, एतना मेहनत से हम जामुन रखाए है कि अबकी कुल जामुन हिलाई के और ढेर के सिरका बनाउब और सिरका बेचाउब, कुछ पैसा कमाई लेब। यही नानी लोग आहिन हमार जामुन नास करे। रुका, जाई पहिले मोबाइल ले आई, मोबाइल से वीडियो बनाई इनके सब जनी, साथे साथे लाठी ले आई। मान लिया अगर ये सब जनी भागी गईन तो वीडियो तो हमरे लगा रहबे करे, पूरे गांव में, पूरे देश में फैलाई देब, वायरल कर देब इनके तीनों जनी के वीडियो। हाँ, इनके तीनों जनी के मनसेधुए कमाए गा हैं परदेस, वनहु सब जने देखिहैं अपने अपने मेहरी के करतूत। जात है मोबाइल और लाठी लेके आउब फट दे। अरे ललकी, चढ़ौती काहे नाहीं हमरे सबका? जा तू बड़की जीजी, एक ठो बहुत नीक जामुन देखत है, उहे तूर के खाई ली, तो तोहे सबका चढ़ाई। बे ललका जीजी, तू अपने बारे में सोचत हो। अरे हमरे सबका चढ़ाई दिया, हमरे सब तूर तूर खाई, तूहू खा, तब नीक लागे। अच्छा हे लावा, लावा हथवा दिया, हमका चढ़ाई, हमका खाली कहबे करत हू, तू सब जनी कमी नाय है। एक ठो जामुन नाय खाई देती हैं दोनों जनी, ए नहीं तो। आ दखिनही, आवा, आवा। अरे वाह ललका दीदी, फुरै बहुत मस्त मस्त जामुन फरी बा। चलत हई पहिले खूब दबाए के खाब, तब वही लागे हिलाउब। अरे हमहू चढ़ाबू दोनों जनी कि खाली अपने न अपने व्यवस्था में लागी है? हाँ, हाँ, आवा जीजी, आवा, आवा, आवा चढ़ाई तुहू का। हाँ जीजी, हाँ, हाँ, थोड़ी का और, थोड़ी का और। हाँ, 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 बस जीजी, अब पकड़ावा हाथ, पकड़ावा। जा ललका बहिनी, वतना ऊंचे लटकी है, अब कैसे पकड़ाई वतना दूर? अरे दखिनही, अरे दखिनही, पकड़, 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 नाहीं जीजी, हथवा छूट अब्बे। रे पकड़ती नाहीं दखिनही, तै चाहत है गिर जाई, हम चोटाई जाई। रह जा जीजी, रह जा, पकड़त हई। आवा जीजी, आवा, जोर लगावा, जोर लगाए के चढ़ जा, आवा, आवा। अरे मोरी माई हो, जा ललका जीजी, का जानी केतनी गम्हीर हई बड़की जीजी, लागत बा हथवा छूट जाए। अरे थामे रहो, थामे रहो दखिनही, थामे रहो, गिरई ना दे, नहीं जीजी चोटाई जाए। अरे का करी ललका जीजी, एतना गम्हीर हईन, थामिन ना पावत हई। ई दखिनही बहुत स्वार्थी मेहरारू बाटे, अपना चढ़ी गए, अउ इनाय के तीन चीज जोर लगाए के हमका चढ़ावे, कहत बा गिर जइहैं, गिर जइहैं। अरे तो जीजी तू कमी हयो, इनाय के तीन चीज ताकत लगाए के अपनो चढ़ी। हाँ जीजी, तीन चीज हिम्मत कइके ताकत लगावा। हाँ, देखियो जीजी, चढ़ी गयू। अच्छा ठीक बा बहिनी, चढ़ तो गयन, चला खाए खोए जौन खाए लिया जा हाली हाली, दू चार ठो, अब हिलावा हाली हाली, हिलाए के चला बीन बान के लेके भाग चली। वैसे जीजी, ई जमुनिया के पेड़वा केकर हुए, कुछ पता बा तुमका? नाही रे ललकी, हमें तो नाय पता बा केकर जमुनी के पेड़ हुए। भुलाए गयू का जीजी, 2 साल पहिले यही मा आए रहू जामुन हिलावे। तो केकर आ रे दखिनही, तोरे याद बा? रे हे जीजी, झलियाहा के जमुनिया हुए, झलियाहा का है, भुलाई गयू का? अही रे मोरी मैया, अरे बहिनी, अबहीं याद आवा, फुरई झलियाहा के जमुनिया हुए। अरे हे बड़की जीजी, आवा रे दखिनही, अरे हे बड़की जीजी, दखिनहा एतना बड़ा मोबाइल लेहे हैं, आ बड़ा के लाठी लेहे हैं, लइके यही वरिया दौरी चली आवती हैं जीजी। मोरी बहिनी, कौनो भतार काटी चुंगली त नाय कइ दिहिस बहिनी, लाठी वाठी लइके आवत बा झलियाही। ता नाय जीजी, आवत यहाँ त आवै दिया झलियाहा का। जबले में पहुँची है, तबले अपने सब जामुन आमुन हिला के लेके भाग लिया जाए। ई कहत हऊ जीजी, चला अपनी अपनी वारी एक एक डार हिलाई लिया और जल्दी जल्दी भर के लेके भाग चला जाए। हिलाई लिया जाए हो, हिलाई लिया जाए हो, हिलाई लिया जाए। चला झलियाहा के जामुन हिलाई लिया जाए। हिलाई लिया जाए हो, हिलाई लिया जाए हो, हिलाई लिया जाए। चला झलियाहा के जामुन हिलाई लिया जाए। अरे बीनी बीनी सिरका बनाई लिया जाए। चला झलियाहा के जामुन हिलाई लिया जाए। बीन बीन सिरका बनाई लिया जाए, चला झलियाहा के जामुन हिलाई लिया जाए। अरे मोरी मैया, हमारी वरिया त एकदम झुझुनी लाग बा जमुनिया। चल थाई हिलाई दिया, गिर जाए खूब अलहौले। हमहू अपनी वारी हिलाई ली बहिनी। हिलावा, हिलावा, हाली हाली चल के तब के बीना। ए हे बड़की जीजी, हमार टोकरी तो भरि गए, अब चला भाग चली। हमरा भरि गए रे ललकी, चल चल भाग चला जाए। अरे भागा बड़की जीजी, झलियाहउ आइ गइन। अरे मोरी माई हो, वीडियो बनावे के ताईं स्टैंड लइके आयन, मोबाइल लइके आयन, अउ मुंगरा लइके आए रहन मारे के ताईं। अब कहाँ चली गई तीनों जनी? ये झलियाहउ, जबले तू हमरे सबका हेरबू, तबले हमरे सब फुर्र होइ जा। अबहीं तो हम देख के गयन, पेड़वा पे चढ़ी रही दूनों जनी, आखिर इतनी जल्दी कहाँ गायब होइ गई? जीजी भागा जल्दी, हमारे पीछे आई, नहीं तो हमारे ऊपर मुंगरा गिरे। हे ललकी, चल हाली हाली भाग चल। ओ ही रे मोरी मैया रे बप्पा रे बप्पा, हियाँ हम पेड़ पे लखत हई तीनों जनी का, आ ये तीनों जनी फरार होइ गई। अब पकड़ तो पाउब ना बहिनी, लावा बिडुइया बनैली। हाँ, तौने गाँव भर में देखाई, जौन जामुन तूर के लइके भाग हिन हमरे महकर। लावा कैमरा चालू करे, अब बनाई वीडियो। ये जीजी भागा भागा, वीडियो बनावे जाती है झलियाहा। ए, हाँ, सेट होइगा। अरे हमारी माई हो माई रे मोरे बापा, हम कैमरा सेट करती रह गए, कुल मिली भाग गइन। हाँ? हमारे आँखी के सामने जामुन लइले भाग गइन, हम कुछ कहीं ना पाएन। No, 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 no.